अरे मोरे माई, बतावा ले, उहो दलिद्दर, हमार ससुइयो दलिद्दर, सबन दलिद्दर है। हाँ, दहेज एक दलिद्दर, आओ केथों ना मामा, इतना अकायमान चीज दे रही है। सूरजलाल बाबा, जहाँ वहाँ इन्हने का आँख फोड़ दिया, काना हो जाए, लूल हो जाए, लंगड़ा हो जाए, बर जाए, उछिन्न हो जाए, कुछ ना रहा है इनके सबके। माँ माता इतनी नीक या, सब कुछ दे रहे, फिर भी हम का बताएं? हम कहीं छोड़ दे, हम कैसे जाई? जाई नहीं, जोन ले वही वो ले लिया, आज अपने माई क बताई थे हम। गुड़े बिना बुनवा कैसे बनी हो, गुड़े बिना बुनवा कैसे बनी? नो, हमको ले आवा, भगा दे, मामा दहेज बिना। अरे बिटिया, तू पैदर आई गई हो, दहेज बिना काहे भगाइस, का बताओ? दहेज बिना भगा दिस, का ना दे रहो जो जान ले बिटिया, अगर वो आइ गए, उनका सोर पगहा जितना होए सब धोए दे, अगर दहेज बिना आज तोका भगाए यहाँ बिटिया, कल उनहु के बिटिया दहेज बिना भगाई जाई, हमारे सराप बा बिटिया हो। अगर उनके घर का बतौबे करी बिटिया, लागे दमाद, नाई त आज सोर पगहा हम उनके एक न कह दी, जान ला हम फलाने मेहरारू नाई न, अबे हमका ढंग से पहचाने नाई न। तू रोवत आया बिटिया, माँ जय जय रोवा बा, तैयो तैयो सरापत बाटे। ये जान ले तू कैसे पैदर आई गयो, हम बतावत था, था तू तो सरब्बे करबो, हम हुआ जो जो सही ना, वही जानी थे माँ। बस बिटिया, बस, बस बिटिया, बोला ना, जौने दिन दमाद आई गए, उनके जितना मुड़े में बार होए ना, गन गन के हम पूरा उखाड़ के बहाउब। अब जाने नाई ना हम कवन महतारी यही उनकर। गजब गजब जुग जमाना आए बा बिटिया, घोर कलजुग चलत बाटे। बतावा, घरे के लड़िका ललाए, मामा अमावट खाए। हाँ माई, सही कहत है, दोनों कहत रहे, ता मातर्रा, काव काव दे दे, हाँ। बस, बस, बस बिटिया, अब जौन ना तौने होई जाए, फैसला केस होई जाए, दूध के दूध, पानी पानी कई के रहा अब हम। बस बिटिया बस, ठिकान त अब बाटे। ई कुल जौन छानत रहे ना, ई कुल चपराहू क चपावे बिना, लेकिन अब एक न जाए न तरसाई ले ढूढ़ी को लइया बिना ना, हमहू जनिए कौन बुढ़िया हम अही। एका कुल अपने मनसेधू लड़किया, बच्चा, बिटिया, बिटो, भौजाई तक हम पहुँचवाए देब, लेकिन ओ एक ढूढ़ी को लइया अगर चली गए, तो उनहू जान जाई कौन नंगिन बुढ़िया हम अही। बतावा, दहेज मांगेन, दहेज में देहे थार। चल बिटिया, आज खेला होए आर पार।